जबरदस्ती करबा? नहीं, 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 जब तू देबू तब फिर गोड़े गिरते ही। गोड़े गिरबे? छीमी 1 किलो मिला रहा नहीं, निकोल डाए आधा, आधा पेल गए। लावा कुछ देर ढोल बजावा जाए, गाना गावा जाए। छोड़ा राजा खैनी, संभारा मोर जवानी, छोड़ा राजा खैनी, संभारा मोर जवानी। छोड़ा राजा खैनी, संभारा मोर जवानी, अगवा के सुना राजा हमार कहा, राजा का। बड़ा धुन लागा ढोली में। आय? बहुत ढोल बजावे के याद है, सब्जिया काटे दे रहे हैं। ए, आलू काटे, ई सब बढ़िया से, एकदम बढ़िया देखात ना तो का, आँखी में कुछ घुस रहा है? बतावे के ना चाहे, हुआँ ला जाए ना धरे चाहे रसोइया में। तो हम कहे काट और दी, अब बोले जब। अबे छिमिया आधी निकोलइन का है। अरे छिमिया ई पपटही, पपटही है या, निकोल देते ही देखा है। इतना दाना आधा चबा गया, हमका लागत है इतना नहीं रहनी। 1 किलो छीमी त रही ही। ओकर निकोला जल्दी। पपटहा, पपटहा छीमी लावत हिन का आदमी कहाँ से? पपटहा है, तुहन तो करा बजारिया लावा, तुहन हमन का आंधर बनवता, तुहन तो करे हाँ। हाँ तो अब से निक लगबे। खात के कहे से? आय? खात के कहे से? खात के कहे से? आओ, हमार खात के कहे से? खात के कहे से? अरे मोरे मैया रे, बाहु माँ। एक दाना खा लेन, कुछ होई के बा, का बतावे तू? एक दाना खा रहा, आधा चुका जाया। दुइये दिन छीमी खाए ही हम। अब मैं जानता, अब तो खाना ना देबे, देखा। कहिए ना देबे, हम निकाल लेबे। चला, चला निकाल, हम ताला लगा देबे। हाँ, हम देखा निकाल लेत, बताओ तो। एका ढोल सोल धई के। हाँ। चल के खेत में पेड़ी चढ़ावा। आलू झुरान जाती है, ओका ना दिखाता है। चश्मा लगाए नेउरक नहीं, नेउरिया ना है। हाँ, तो अब हम चढ़ा दे, समझ बताई। चढ़ा देबे? हाँ। चढ़ा देबे? हाँ, तो का तो हमका पता है, बिना हमरा घर न चढ़ा पाबे। खाना लखा था, खाना बन जा, खाई, अब खाना देबे न करब। काहे का? देख ले, हाँ। देखा कैसे न देबो, हम निकाल उकाल ले, बता। जबरदस्ती करबा? नहीं, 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 जब तू देबू तो फिर गोड़े गिरते ही। गोड़े गिरबे? हाँ। का बताई सरवा, हमार बुढ़ीवा रहे त एकदम आराम से ओलरे ओलरे चापत रहे है, जात रही त मजूरी के कुछ कमाए के लावत रही। इस समय भाई साहब मजूरी करा, खनवो आधा काम करा, खाऊ न मिले। पतोहियन के राज में कुछ है ना, कुछ काम साम। फरुआ लैली और चली अलुइया में पेड़ी चढ़ाए आई। अरे छोड़ा राजा खैनी, सम्हारा मोर जवानी, अगवे के सुना राजा हमरो कहानी। का हो, तीने दिन भवा खेतवा सींचे, बरका ना आया बे। पतोहिया हमार पगलान रही का, भेज देस हमका। का जनी के, मतलब एकदम बैली नहीं है। अरे बगली के देखात ना, लावा ऐसे, यहीं बैठ के मूत ली। कौन है रे? का भवा? हियाँ का करता है बैठ के? मुतत रहे और का करबे? मुतऊ ना दू पहुँच गयो। जब से आया सुबह से मुत्ता है, हाँ। अबे पहुँचबे भा, हुआँ रस्ता में रोकाए ले रहे ने। पंडोही के नाती। इतने देर में तो कितनी आलू गोड़ डलते हैं। ऐसे कैसे गोड़ डबे आए? अबे तीने दिन भवा सींचे। हम तो सोचे सब बरक गए होए। नाही, ऐसे ना बनत है। ला, एक काम करा, ही लठी से हमका पीट ला, तो बड़ा निक लाग जाए। ऐस करबे ना? हाँ। तो पीटिन डालब ही लाइक लठिए से। तो का कहत ही? अच्छा बतावा, गाँव में इतनी सारी मेहरारू पतोह हैं, बिटिया हैं सब। हाँ। अपने बाप के बुढ़ऊ के मारथिन। तो सब देहात पतोह हैं, आ तू इंग्लैंड का लाया है। अच्छा, अच्छा, ये कमी ये तो का ना पता है, ये तो अरे मोरिया माई रे। जब खेत कच्चा ना तो का करे आया पेड़ पे हो? हाँ, तो तोहिन तो मार के भेजू घर से। जब कच्चा ना तो आय, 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 आय। का करे आया? तो का करे, का करे भेजू? ए, वो सुना। हाँ। तो कच्चा रहन तो बताओ ना, चाहे घरे आके हियाँ आके बैठा है। हाँ, तो हम सोचे मूत ले जाए घरे, बताओ। तो हियाँ कच्चा बात, हियाँ काहे मूतत है? बताओ। हमो मूते चाहिए ना। तो चलो ठीक है, कहाँ मूतबे भाई हम? मूते जात रहे तब तक पहुँच गयो। चल ना घरे चुपचाप। हाँ, चलो। इंग्लैंड का होइ गया हो। चला, काम करे के छुट्टी पाइए, बैठी। ई खटिया तोहरा खातिर गिराई रही है। का भवा? पसारे रख चूतल लइके पे जौन अटे बैठ गया। तो का तोहरे नइहरे सारी का काम बनवा रहे, बैठा ही? नइहरे कहबे? कहबे? तो का कही? कहबे नइहरे का? नहीं ना कहब आज के बाद। ई केका बनवा रही? हमरे? हाँ। हाँ, तेका तमहिन बनवाए रही। ए पे सुतरा, जल्दी खड़ा हुआ। काहे का? पहले खड़ा हुआ, खड़ा होता कि नहीं? होत है, रुक जा तुरंत। खड़ा हुआ। ले। नीचे बैठा। बतावा। ऐसे बैठे ना, खटिया पे बैठे जी, बता देते ही। जैसी आपकी इच्छा प्रभु। अब तो जौन कहबू होत करबे। पहले जाए नहा धोला, खाना वाना में खाबे। देखा, नहाब तो ना। खाना ना मिले फिर। काहे से कि हमरे बाबू रहेन है, एक हफ्ता में 3 दिन नहात रहेन है, ओ निपुर के ओनहन का आदत हमहू पकड़े ही, 2 हफ्ता में 6 दिन नहाई थी। 6 दिन हुआ है? अरे 6 दिन नहाई थी, 6 दिन हुआ है तो का करी, 6 दिन नहवाई दी। चला अच्छा ठीक है। चला ठीक है, तो का करी, खटियो बैठ जाई? नहीं, हम जाते खाना बनाओ। तो का भुइयां में बैठा रही? अच्छा ई बतावा, लबल लबल करे हमरे पीछे पहुँच गयू। अबे खाना ना बनाऊ? खाना हम बनाए रहे, पराठा चाय खा ली। अकेले अकेले? और के हमरे ये बा। त हम का करी, ऐसे भूखे मरी गाँड़ ऐसी झुरा दे, पेट सेट अंदर घुसर गया है। ओसे हमसे का मतलब है? का मतलब है? लावा अच्छा जौन होए, बचा होए, कुछ लावा खा ली। चार ठी आलू है। हाँ। कल बाजार से ला रहे हैं। हाँ, हाँ। समुच्चा बैगन है, देखिए। हाँ, तो आलू बैगन थोड़ी खाबे हम। अबहीं आलू मटर छोल के देहे ना। हाँ। वही सब्जी बनावत तो जल्दी से। हाँ, ओका तो भुलाई गए। अरे माई रे, अब जान ला, हमार खोपड़ी गरम होती है कि तू निकल ना, मार खा लेबू। जाते हैं। बहु नाकिस पतोह है, ऐसे मारा से जान ला खोपड़िए झन हो जाए। एक तो हम गांजा पे रहित नहीं लागे बहुत हमरी। चला, 15 मिनट तो होइ गवा, पता नहीं सब्जिया चुरी कि ना चुरी। बैठा ही कब भैंसिया हम। का हमें खोदता है? गोड़वा में कांटा गड़ा रहा ना, और का खोदत? ये हमार ढोलिया कहाँ लेके जाती है? उतने जन बिरहवा गावत रहा ना? हाँ। बहुत अच्छा लागत रहा। बिरहा गावत रहे, गाना गावत रहे? चाहे जौन। हाँ। तो एक गा के सुनाते तो सब्जी भुने चुरत है तब तक का। तो बहिनो गावत रहे, तो हमका मारू ना। तो अब नहीं। गाऊ पे। कौन गाई, जौन उजन गावत रहे? नहीं। हाँ। दूसर गावा। अच्छा, रुक जा, गावत ही। बालम। फिर से गावा। तो फिर से गावते ही का? ना, ताल लगावा था, तो गावा था। बालम के जियरा जारब बन के दुल्हनिया, बालम के जियरा जारब बन के दुल्हनिया। बालम के जियरा जारब बन के दुल्हनिया, बालम के जियरा जारब बन के दुल्हनिया। सासू ससुर के तनिको न मानब, सासू ससुर के तनिको न मानब, अपना ननद जी के तनिको न जानब, अपना ननद जी के तनिको न जानब। हाँ, मटक के चलब जऊ बजे पैजनिया, बालम के जियरा दुल्हनिया, बालम के जियरा जारब बन के दुल्हनिया। बस करा। बहुत डरता भाई ढोलिया। अब फूटत ना हो। बस कर, तू रह दे, हम जान गए। एका 2000 खरीदे हम सिखाए बरे, तोका का पता है, बुढ़ाई दाम हो ढोल सिखत। खुश हो गया तोर बिरहा पे। हम यही उलझ जाती, तू हमका लाते से चढ़ देखो बे करता है। आज से कहबे? कहबे से? नहीं। ना कहबे ना? नहीं। बहुत कहत है। जा। अब काहे मारू? जा तो सब्जी चलावे। जा, अच्छा जा।